अरे पतोहिया, कब तक ऐसे काम करा करिहो? कुछ कमाई धंधा सीखो। अम्मा, हम कोशिश तो करित है, लेकिन मौके नहीं मिलत। मौका खुद का बनावे के परत है, ऐसे रोने से कुछ ना हुई। अगर हम हार मान लिए तो जिंदगी भर लोग ताना मारिहैं, अब कुछ करना ही पड़ेगा। काकी, ई सब्जी कैसे उगउतू है? अरे बिटिया, मेहनत और लगन से तुमहू कर सकतू है। हाँ, अब हमहू मेहनत करबै। देखो, देखो, पतोहिया कैसे खेत में काम कर रही है। अरे, ऐसे का होई? कुछ ना होई। 2 महीने बाद। अम्मा, आज हम 2000 रुपया कमा लीना है। सच में बिटिया? हम गलत सोचत रहे, तुम तो घर के लक्ष्मी निकरियो। हमार सर गर्व से ऊंचा होई गवा। देखा, मेहनत का फल कैसा होता है। अब सब पतोहिया से सीख रहे हैं। अगर इंसान सच्चे दिल से मेहनत करे तो किस्मत भी उसका साथ देती है। मेहनत और लगन से कोई भी इंसान अपनी किस्मत बदल सकता है। तो दोस्तों, आज के लिए बस इतना ही। फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए take care, thanks for watching, bye। और दोस्तों, मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना। बाय।